वही चिनिवा में तोहार बीमारिये फैली। अरे राम हो, चिनिवा में नाहीं बीमारिया फैली है। तो कहाँ बा? चीन गा रहा पढ़ाए, हुआँ निकरी होए। ससुरा, कहाँ चली जात अरे बहिनी, हमको रोका जी, हमके देवरवा आए बाटे बहुत। मुँह कर बोला भैया, मुँह ना चिन करा। ले कराही उराही, अगले साल अब हमार देवर गा है कि पढ़े गा है चीन, अगले साल नौकरी लाग। अब देखा, नौकर ओकर रख लेबे बासन उसन माजे, ऐसे परेशान हुई जात है, छूटत नहीं है माजत माजत। तब की कोरोना परेशान कर दी, पर कोरोना में कुछ नहीं कर पाए। अब की देखत, अब की लाग जाए नौकरिया, 10 रुपया के सुई लगइहैं, 100 रुपया कमइहैं। ऐसे ना रख लेबे नौकर माजे हो जाए क्या, का धरी हमो। कहीं जाए ना आई जाए। देखी तो फोनो नहीं करता है, कहीं जाए लागिन जो हो नौकरी। हेलो। हेलो। हाँ, भौजी। हाँ, भैया। अरे, हम कहत ही चीन से बोलत ही। हाँ, हाँ, तोहरे यादे करत रहे। अरे, हियाँ बड़ी दिक्कत होइ गया है, भौजी। हाँ, का भा भैया? अरे, जैसे कोरोनवा नहीं फैला रहन है, हाँ। वही तरह एक वायरस और फैल गया है, HMPV। हाँ। HMPV मछरी सारे खाए रहन हैं और उहिलाए मारे यहाँ कुल जानत हो फैल गया है रोग, हियाँ फिर फैलत है, कहत ही आवत ही, भाग आवत ही घरे। आय भैया, हम तो लखत रहे कि अब की ड्यूटिया लाग जाए, अब पाई जाबे नौकरिया, ई तो गजब हाल बताए दिहा। अरे नौकरिया तो लागी न रही, लेकिन का करी, पहले जियरा बचाई। नहीं, ठीक है, फिर भाग जावा, का करबे? ठीक है, ठीक है। चल। HMP बहुत फैल गया है। चलो ठीक है, अब हम देखा तो कुछ बताउब ना। नहीं बताओ जी, नहीं तो हाँ। डरा। हाँ, नहीं तो मने पोल खुल जाए। ठीक है, हम तो लखत रहे कि अब आई जाबे तो हमको कुछ करे के न हो, नौकर सोकर रख लेबे एक ही। आपन सुना, राशन पानी, साग सब्जी धइल हो, दूसरे के बताओ, जना सब झंखा है। चलो ठीक है, हम तो है सब का है खेतन में तैयार है, सब काट कूट के धइ लेते हैं, कि तो लावे नहीं जाए के है। गाँव वाले झंखा है, देख के जरा है। नाहीं, सब तैयार है, यहाँ गोभी, भाटा, आलू सब खेतन तैयार है, धनिया सब तैयार है। हाँ, केहू मांगे आवत, पुलिस बोलाए लो, कह दो, भाई, सब फैलावत हवा है। नाहीं, ठीक है, हम देबे न करब केहू का, अपन ऐसे काम होई। ठीक है, ठीक, ठीक। ठीक है, आवत है। तब का होए भला, हम तो बहुत बड़ा बड़ा खूब सोचत रहे हैं। चला ठीक है, अब जौन होई के है होबे करे। क्या चली अब और कुछ करी? अच्छा भवा हम सुन लीन, नहीं तो आज ना ये छुपाए लेतिन बीमारी और केहू बतौतिन ना। अब हम चलते ही घरे में है, सबका बताओ। एका जौन है, नहीं तो सबके फैल जाए और सब बीमार हो जाए। चीन से आवत है बीमारी लेके और बतावत यहाँ कि हमके बताओ ना भैया, चला आवा, चला आवा। चलते ही बताई थी। ए बाबू। का भा भैया? कहा तही? हाँ। उनके देवरो जौन पढ़े गा है चीन, हाँ, हाँ। वो बीमारी निकली है। बीमारी निकली है। हाँ, HMPV। के तोहका बताए थे? अरे हम बतलात रहे ना, हम सुने हैं। हाँ। हाँ। चलो ठीक है भैया, कतौ फिर घूमे उमे ना जाई ना? कतौ जाया जिन, और जाया जिन, वो आवे ना, तो होशियार रहा, वो बीमारी लेके आवत है। उनका हम दुआरे आवे न दे। हाँ। जा तू भले बताए दे है। हाँ, लाठी ले पहले से तैयार रहा। आवे दे बताई, बीमारी फैलावत है। अगली बारी तो चीन में खाए रहे चमगादड़, हाँ। अब की हमका लगा सारे खेतार खाए लेंगे। हुआँ गोजरे बीछी खात भैया। हाँ। वो सारे सब्जी ना खाते हैं, कीड़ा बीछी गोजर मेघा ही अचार बनवत सुने। हाँ, तो वहीं से लेके आवत हाँ बीमारी और उनका रहने दीन जे घरे में। चला ठीक है, भले बताए दे, हाँ, वजह बताई बहन। हाँ, ठीक है। माज ले, एक धइ दे, छोटकऊ आवत हुइहें, अब हुआँ बीमारी चली बा, तो होए तो हइये। ए बारे उनका अलगेन खाना देब, अपने कइम रखब ना, नाही तो हमन बीमारी बन जाए, का होए। ये चलते धइ दे। एमन पहले कुकुरी खाना देत रहे हैं, अब एका का करी, अब ओका कौनो चीज में देन के पड़े। अब एका चलते दे देब, ये कह देब, आपे रहा अलगे में भैया। अब उनका हम अपने साथे लेहे न रहा, नहीं हमरो बीमारी पकड़ ले, का करब। ले जाई, एक धइ देई, अइहे दइ देई। अब हमार कुकुर के तो हम खाए। बाबू बताए देहे ही, अब जाई काकी से बताए देई, नहीं तो फिर वो जनिहैं ना, छुई फैलइहैं। अरे चश्मा एकदम माइल कइ देत जात, लइ लेत। ए काकी। हाँ भैया। उनके देवरवा ना, हाँ। चीन से आवत है बीमारी लइके। आवत है देवरवा। वो नहीं लमका कहे, अब एक बार गा रहेन है, हाँ। कोरोना फैला रहन हुआँ। हाँ। तो आए रहेन है, तो एक महीना स्कूल में रहेन है। हाँ। तो फिर आवे पाए नहीं घरे में। और फिर चला गए, उनका पैसा बहुत लागत है। पैसा लागत, जा जा, यहीं है भाई, यहीं ठाई, हमरे ठाई बैठी है, यहीं आके बैठत हुआ, हम जाते ही भाग जाए नहीं घरे। तब ना। हम रहबे न करब, भाग जाब तबे तो नहीं आए, हमहू के दे दिए बीमारी। हाँ भाई, हम सुने बतलात रहीन फोने में। हाँ, चोरी चोरी अइहें, लइहें, दे जइहें, दे के चला जइहें, हम कहाँ जाब दवाई करावे, हम जाते ही भाग जाब। कहीं हम घरे में बताउब न केहू का, तू आवा रहा घरे। नहीं तो वो रहे भैया, उनका यही वो आप जान संभारे, हम बीमार होए, हम बीमार ना होए। हमार काम रहन बतावे के, अब हम बता ली दीन, अब हम जात ही, जौन मन कहे तौन करा तू आपन। हम ना रहब भैया, का मन करे का, हम भाग जाब, हमहू जात ही नैहरे भाग जाब, हियाँ हम रहबे ना करब, जात ही हम चली जाब नैहरे, हम ना रहब। आ, तेरी की। ये सवेरे सब तपता न बरी हैं, उठे तपता बारी, राशन पानी व्यवस्था न करी हैं, दुनिया की बीमारी फैली है, कोरोना के नहीं फिर अब की आई गया है। ले बाबू, चाय। का भा? चाहिए। चाय लेके आया है तू? का भा, पगलाई गया है का तू? चीनी में बीमारी है। के कहता है चीनी में बीमारी? वह लमका के देवरवा आ रहा, सुने है। अबे तक चिल्लात है कि तोहार हम चाही नहीं समय से दे पाई तोका कबाऊ। अरे वो बहुत बड़ी बीमारी लेके आवत है, ओकर दुआरे बैठे जिन रहे। का करे आवत है? आवत है, गए रहेन डॉक्टरी पर है। और तो चीन गए रहेन है। अच्छा, हाँ, चीन गए, हाँ, हाँ, चीन से आवत यह बीमारी। चहिया तू फेंक दे, हाँ। वही चीनी में तो हाँ बीमारिये फैली। अरे राम हो, चीनीवा में नहीं बीमारिया फैली है। तो कहाँ बा? उ चीन गा रहा पढ़ाए, हुआँ निकरी होए। आ निकरी है, हमहू सुनत ही। अच्छा, चीन से निकरी, हम जानत रहे चीनीवा में है, ई बारे फेंक दी। तू एकदम जान ल पगला है, के तोसी एका सब बतावत है? उ नए लमका के देवरऊ आवत है, सुने है, फोन में बतलात रहे हैं, ग रहे खेत देखे तो। तो लमका के लगा तू का करे ग रहे है? सुने खेत देखे ग रहे। खेत देखे नहीं, तू सब खेत देखे, कोई दिन ना जाता, तोका केउ बताए हुई? सही सही बतावा, के बताई? बहुत खुदियावत हो दुल्हन, नहीं पिचाली बताए न है। हाँ, तो उनका नाम ना तो पिचाली न है, उनके बाद में तू लप से आई गया। नहीं, सही बतावत रहा हूँ। सही बतावत रहा, तोका सब सही बता। वो बहुत पिचाली है, इतना सुरहात ना थे, एक हाथ बता दे सीधा। नहीं दुल्हन, जैसे कोरोनवा फैली रही ही, हाँ। वैसे इहो बहुत सी बड़ी बीमारी है। चला ठीक है फिर। हाँ। आपसे चाहिए ना बने। दुआरे केउ आवे न पावे, अब बचाए रहू। नहीं पता लाग, पुलिस उलिस पकड़ ले, रास्ता के न चला, ऐसे खेते खेते चला, चला भैया भाग चला जल्दी जल्दी। जाते भैया हम नैहर भाग जाए, हम रहबे न करबे, नहीं यहीं आज बैठी है वहीं। हम आपे धोती सोती लग जात ही, चली जावे। उतारते नहीं, धोते नहीं। ई का कर दिया अम्मा, टार के धरे तो ही छारवा? जात ही नैहरे। ए के था बिना? हमार भतीज दिखा, वो देखे जात ही। ए, कल चली जाऊ अम्मा? नाही, हम आज जाबे, हम चली जाब आज, भियान न जाब आज। अरे अबे कहत रहू कल जाबे, आज अर्जेंट कैसे तैयार हो जाऊ? नाही, दिख कहाँ जाते देखे की। ए भगवान, पता नहीं का बा बुढ़िया भागी जाती है। अबे काल हमसे कहेन कि काल जाब, आजे चली जाती हैं। जा, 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 का करी? जात ही चली जाब, देख आउब, अब यहाँ वहीं बता देब, एहू भाग गई हैं तो गोरू छेड़ी का होई हैं फिर। गोरू छेड़ी रखे, बता दे इनका तो। हम बताउब ना, हम जात ही। माई यहीं का हो, ये धोती वोती लेके कहाँ जाती हैं यार? चला माई से मिल लेते हैं। आय भाई, ये तो सामान वही आवत है, का बताई, हम यही के देख के मारा सब जात रहे। ऐसा नहीं चला। ए माई, और भले रहूं? हाँ, हे माई, रुको, तनी तो बात हो जाएगी। अरे रुक जा तनी के। यार, कहाँ से भूत ऊत देख ले, यहाँ के ले साड़ी भाग गए हैं। सांप ऊप तो नहीं, लेकिन घरा का बात है यार, भग जाती है यार माई, बोलाए ना सुनती है। चलते हैं भाई, घर से पता करते, भौजी से पूछ लेते हैं तुझे। चला। गोड़ धराई, बीमारी पकड़वाई, हम जात ही चली जाबा। केहू के गोड़ न धराओ बंटी। गोड़ धराई। भौजी। हाँ भैया। कहत ही, रुपया भला ही, इहू में बक्सवा में। हाँ, कपड़ा उपड़ा नहीं ला पाई। अरे भैया, धरा, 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 बैठा, बैठा, चला वैसे बैठा। एक ही खटिया ले आवा। खटिया का भैया, ही बोरियो बैठा तब तालू। हाँ ना, ऐसे बोरियो बैठा भाई, खटिया भाई, का थे, खटियो बेकार है, तब तालू घमा त खटिया उठिए फिर बिछावत है, बैठा। खटिया टूट के का? अरे बा खटिया। अब देखत आए, इतना हाँफत आ भैया, वही का कहत है, खटिया बिछावत है, तब तालू घमा कुछ बेमरिया हटाई। हाँ, बैठा उसे तरह। बिछा देत ही। का भवा, बहुत ज्यादा तकलीफ है का? अरे भौजी, देहिया ऐसे टूटत है, ऐसे टूटत है, जैसे पुरान खांची। तनी भौजी पानी लौटू तो पी ले। जाए लाए पानी, कैसे देई, कैसे देई, तो बहुत हालत खराब ही है। ए, हाँ। छोटका तोरे बूढ़ा कहाँ जाती है? बूढ़ा नैहरे गई। आय भैया, ऐसे हथवा धोतिया धरे हैं, ऐसे भागी चली जाती हैं बहुत तेजी में। नाही, उनके भतीज बीमार है बूढ़ा के ना, यही बिना आटे कहीं जात ही। हाँ, बहुत हलबुलान रही हैं। हम जानी कौनो झगड़ा उगड़ा किहू, खाना उना ना दू का, चाय ओय बनाई के? नाही, ऐसे कौनो बात ना है, काहे चाय न देवे भैया। और सब ठीक है? ए, ठीक है हो, कुछ सुनू हो? नाही, तो कुछ ना सुने। एक बात हम सुने हैं, उनके लमका देवरवा ना, जौन हुआँ पढ़त रहन ही। कहाँ, जौन चीन में? हाँ, डॉक्टरी। हाँ, हाँ। बीमारी निकली है हो। हम सुने। बीमारिया, हाँ, बीमारिया सुने त रहे, महू निकली है। एक दिन न्यूज देखे। न्यूज और जो ना, हम सुने और तो बात। अरे भैया। और का? देखू, आवे ना पावे फिर ना। अब का आवे पावे, हमरे तो कुछ समझे में ना आवता का। हम जान ले अपने बुढ़ऊ के लेके गए चाय ना। हाँ। हमरे बुढ़ऊ का चाय ना पिए, चाय ना पिए भैया, चाय में बीमारी है। हम कहे, "ई का आवाज बुढ़ऊ ना भूंकत है पगलवन खान।" एक पोकल, हमार बुढ़ी बस पता ना सुनिस नहीं। हम एका सब ना जानी भैया, हमरे बुढ़ऊ चाहिए बहाय देही। हमका लागत है, काहे से 2 दिन पहिले कहत रहे बूढ़ा जा चली जा नैहरे, तो बूढ़ा गई ना नैहरे। पता नहीं भैया, हमरे वैसे डर लागत है, ऐसे लागत है कि का बताई, मन कहत है हम का करी भगवान, हमरे बहुत डर लागत है। तबे अचानक भगबे भइनी, और अबे तो बीमारी हम ना सुने रहे कि उनकी भतीज बीमार है। अरे बहुत तेज बीमार है, पता लागत है तो हम तो सोचत है कि अब कैसे न देखे जाए, अब छुआछूत के बीमारी है। जाए सरगा, तू देखे जाए, बात करत गया। अब हम का बताई, ये गोरू छेड़ी से फंसत आई नहीं, हम एक दो तीन हो जाई थी ऐसे ही। उहे तो हाल हमारा हुआ है। अब बूढ़ा चली नहीं गई, आप जीव बचाए के उनका ज्यादा दिन जी के ज्यादा हुंडी बोदरा ले के बा ना। हम हो चली जाए का बुढ़ऊ छोड़ के? अब भैया तू चली जा, हम बूढ़ा पहिले न चली गई ना, हम तो जाए ना पाऊ गोरू छोड़े का दे लेके मारा। का बताई, हमार तो जान दिमाग खराब। अच्छा, वो जोन HMPV virus होया ना? हाँ, हाँ, उहे बीमारी यार है। अब कहा थी कोरोना ज्यादा खतरनाक। अरे, जेका पकड़े बिना मार डाले ना छोड़े। का बताई? से देई पनिया, केथा में देई, चला, उहो जौन कुकुरिया पियत, उही में दे देई का पनिया। चला, कुकुरिया वाले में चलता ही दे देई। ले जाता ही दे दे, ऐसे नहीं में। बताओ भला। अरे छुया जी, तनी के दूर से ले। भौजी कहे दूरी से देती है पनिया। आए भैया, देखा तो हा, हाँफत हा, बीमारी हमारे लग दे राती पकड़ ले। बीमारी नहीं, जुकाम बुखार है। कहत ही, ई रुपया उठा ले गया, घर धई दिया, हम कुछ देरी आराम करब। एका रुपया उठा ले गया। हाँ, तनी झुराए दे, तनिक आराम करा, और रुपया तो लेबे करा, रुपया के भाई जरूरत ही नहीं है। हाँ, एका लग गया। अरे, उहे जुकाम बुखार पकड़ ली समझे, और जानत हवा, हुआं बहुत कम फैला बाटे, BP फैला है, अरे भुला गए, HMPV फैला है रोग, जैसे कोरोनवा फैला रहन। अरे हम जान ला भागे आपन जीव लेके, हमके नहीं मर गया भीम और चीन तोहरे तो नहीं पकड़ ली। अरे हमका पकड़े नहीं ना। कौनो बात नहीं ना, तनी हम गद्दवा पहुड़ा आराम करते ही। ओहो, अब हम कुछ देरी बाद खाना वाना लाओ, अबे खाब ना हम। अरे बाबू, बाबू, वो लमकक देवरवा आ गया, लमकक देवरवा रोग, वो बीमारी के जो चली गई ना, उधर लेके आ गया। जो चीन का रहा है। हाँ बाबू, हम नैहरे जाई। नैहरे नहीं सब जाबू, हियाँ के दे दाना पानी, नैहरे जाती है। अरे बाबू, तू मर जाबे, बन जाए, हमार कितनी उमर ये है अबे। अच्छा, हम मर गया, बन जाए। बाबू, हम जात ही। जाई बाबू। का बताई, चला ठीक है, हम जात ही, देखि आई। जा तू देखियो, हम तो ना जाब भैया। हाँ, हाँ, जा, जा, जा देख। नहीं, कहीं दुआरे नहीं आए। ये बता दी हुक। ए भैया पिचाली। का भा? आई गवा तो नहीं बताया। हमको पता नहीं चली, आई गवा। वो आई गया है बीमरिया लइके। तो? बहुत सीरियस है, सब देखेगा है गाँव ना, कहाँ चली देख ली गाँव देश के मनैया। आओ चली। चलो। आओ देखि आई। चलो। आओ। चलो। आओ नहीं। अरे कसुरा, कहाँ चली जाती है? बहनी, हमको रोका जी, उनके देवरवा आए बाटे बहुआ से। अरे आया है, तू अपने घर रहा, कहाँ भागी? अरे बहनी, बीमारी बहुत तेज, वायरस फैले, तोहका का पता है, जाती नहीं घरे। अरे इतना तेज ना आए, तोहरे घर चला आए। अरे नहीं, हम बम्बई चली जाबो, हम समिया ना रहबे, हमको जाए दे, हाँ। अरे शहर जाबू त हुआँ और तेज पकड़े, यहीं रहबू, गाँव में ना आवत। अरे बहनी, उ लेके आई गया है ना। अरे तू अपने घरे रहे, कतौ हमका जाए दे तू, बस हम जाबे नहीं, हमका जाबे नहीं, हट सुना, तू तो बहनी जैसे गदेला, कहा तो चला देख आई दूरी से। अरे हमरे पकड़ ले अब। कुछ ना पकड़े, अब चली देखा धरा झोला। हे भगवान। तू तो बहुत पागल हो जा। ये देख आई ओका बेचारे का, गाँव देश के मरैया नहीं, कोई न जाए। कस भैया, हेलो, बीमार आओ भैया, ए भैया। लागत है बाबू मर गए बच्चे में। हैं? बीमारी तगड़ी पकड़े बा। कैसे बोलत है भैया तू? हवा है हो। हैं? ऐसे लगता है तो का बोली? तू तो का बा, सर्दी जुकाम सबके पकड़त है। अरे, ई सर्दी जुकाम नहीं, चला हटा, एक तरह बोले वायरस है, वायरस। देवरे का। एमपी। अरे, नहीं देखा उठावा। का उठाऊ बे? क्यों उठाए? नहीं तो वैसे बोला जी, चाहे देखा, चाहे जा अपने अपने घरे, हम सब वापस झील लेबे। अरे झील का, हम सब कुछ कहा थोड़ो वही गाँव देश के मनैया देखबे करे मनई। नहीं दादा, देखा है कैसे बोला था। अरे जा के लड़का ही मोहत निकल के ए, ए, छोड़ दे, हम ना जा लागत। अरे, अरे, हम ना जा, हम ना जा, कहत ही ना। अच्छा, लागत है, मर जा, हाँ। ए, कहत ना जाओ वो। ऐसे दूरी खड़ी रह। हम ना जाओ हम। दूरी खड़ी रह, ऐसे दूरी। नहीं, हम ना देखब, हमको छोड़ दे बस। हम ना देखा था कितना सीरियस है, पहले देखा। अरे, हमरा पकड़ ले बीमारी, हम ना देखब भैया। वो जैसे खड़ी रहा, तोका काटे न दौड़ के। मनई ऊपर आवत है। ये देखा बाबू, अरे बाटे नहीं, नहीं। इतनी दूर से ना काट ले, छूबू तब पकड़े। अरे, हमरे डर लागत या भैया, हवा में ना आई जाए। हवा में नहीं फैली बा। हवा में ना आए का, पंखा लगाए हैं? देखा बेचारू कबे कवन उमरी रही, देखा था इतना सीढ़ी। हमका छोड़ दे, हमरे बहुत दिल लाग। चुप मारे ऐसे। धर रे, धर। इनका कहे, इनका कहे, एक बैग सैग उठाए लग गया, कुकुर सारे ढोवत हैं। कुकुर नान भैया, दिने में सपन देखत हा का? ए, देखू काका। ठीक है, ठीक है। आओ, तनी गोड़वा धइली। ठीक है, ठीक है। अरे, पहले दीदी, तू तो आवा। ऐसे बैठा रहा भैया। दूरी से, दूरी से, दूरी से। कैसे तो सबे आया है? ये ऐसे है भैया, वो ढेर मनई पकड़े बाटे। अरे, बहुत मनई पकड़ ले बा बीमारी। वो मुँह कर बोला भैया, मुँह न चिन करा। अरे, ये जराज हमरे उ ना पकड़े है। हाँ। हमरे कुकुर खसिया पकड़े है। टीबी नहीं बे, आज वायरस निकला। सुना, कुकुर खसिया पकड़े, जैसे हम हियाँ सधवापुर में रहत रहे, हाँ। तो महुआ बेहड़ा के दूर तक, हुआँ तक मनई पकड़ लिही। तो जैसे नहीं मुँह फैलत रहन ना, भागे बेतहाशा, हम कपड़ा एको ना लाई ही। अपन रुपये पैसा लेके भाग पाए ही, जाला जीव लेके आए। दुल्हन इनका भुसौली में बंद कर दिया, इनके सांस जल गया, हाँ, समाप्त ना। भुसौली में नहीं, वो अपन घाम ले सर्दी जुकाम हो गया है, ये बहुत ठंडी तोरे जान तो जब हियाँ हिले है भारत में, हवाई जहाज में ना बहुत हवा लाग, ठंडी लाग, कपड़ा लेहन नहीं रहे। खटियो उटियो ना बिछाऊ ना। अरे हमके घमो तनी लाग जाए तो फिर खटियो उटियो बिछाई। घाम खात रहे ना घाम बेटा। देता तनी। सही होइ जइहैं दुल्हन, गाँव देश कहावा कुछ अलगे होत है। ए दादा, सही ना होइहैं, मर जइहैं, सही होई ना होइहैं। क्यों ना कहा जाए, नहीं।